12वीं पढ़े में 2 साल फेल रही। हाँ, उ तो जानित है। जानत हू? हाँ। और 5 दिन टेशन पे भाग रही, तुम्हें मालूम बा? फटाफट कुल बटोर अटार लेई। अब हाँ, आई जइहीं हमरे बिटिया के देखइ बिने, कहिहीं इनकर दुआरा ही गन्हाता, खूब चिक्कन कइ देत ही। जल्दिए टाइल्स लगवाउब, पहिले बिटिया के विदा कइ लेई। अरे छोटकी, अबे तो हम बटोरे रहे, तब से फिन का झबर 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 करत है? अरे दीदी, का बताई, बटोरे त रहू, लेकिन हमरे बिटियो के आवत नहीं देखइ। अरे बाप रे। हाँ, त हम कहे बटोर अटोर देई, नहीं त कहिहीं इनकर दुआर आंगन गन्हात रहत है। अब तू बटोरे रहू सबेरे, तब से मार लहसुन पियाज के छिलका मिलका मार उड़ाई देहे हऊ। हम कहे बटोर देई। अच्छा, देखुआर आवत हन, हमें पता ही नहीं। हाँ, अब भेज देहन, हमरे नैहरे के हमार भाई है अगुआ ना, वही आपन देखे ताके बा, अब वहाँ लिया के आए। चला ठीक बा। छोटका, तोहरा लाज नाहीं लाग, हमार बिटिया बेटवा परा हन, तब से अपने बिटिया के अरे तो दीदी, तू आपन बेटवा बिटिया बुढ़वावत हऊ, तो हमहू अगोरी क्या? बेटवा तोहर एके 30 साल के होइगे, बार दाढ़ी पक गे, बुढ़ान जाता, एके बिटिया उहउ बुढ़ान जाता, तू ना बियहत हऊ, तो हमहू न बियही। रान परोसी देखत हऊ, गाँव देश सब ताना मारत, हमरे बिटिया के चली जात है रच के बजारे, त कहीं जात बतियात है ऐसे वैसे। अब विदा न करत का गन्हवाउब, आजकल जुग जमाना जनता ही है ऊ। हाँ, वैसे तोहार बिटिया बटबो की नहीं तो लेके भाग जाए केहू के, तो का हम देखबो। बस, बस, यही के नाते, यही के नाते, यही इनकर सब एक ताना। बहरे के ताना मनई सुन लेत है, लेकिन घरे के नाई सुनात है। बेगाना होई के केहू बोल देत है ना, तो उतना पीड़ा नाई होत। जब आपन बोलत है, तो बड़ा दर्द होत है। आज तक केहू कहे से नाई आन परोसे, केहू कहे होत है, तो मुँह तोड़ दे होइत। घरे के मनई जब ऐसे डंक मारत है, तो का करी? अब हमरे बिटिया के देखइ आवत हइन, तो इनकर फाट छितराई गवा। इनकर बुढ़ान हन, अगुआ सगुआ ना मिलत हन, त हम का करी? कुछ करिहीं धरिहीं तब मिलिहीं अगुआ भड़ुआ, कि वैसे ही अइहीं, चमड़िए महकत आटइ। केहू भी आए, उ त देखबइ करे, लड़किया का करता, लड़की का करता। एके बिटिया बाटइ, 12 तक पढ़े बा, उहो दुइ दाँय फेल होई बेचारी। ए बिट्टी, बिट्टी। का मम्मी? देखत है तोर मड़की मम्मी केतना जरत हइन, हाँ? का भवा? का भवा का बताई देहे, आवत हन देखे त जर बुतानिन कहत हन, हमार बेटवा बिटिया बुढ़ात हन, तू बियहत हू? हाँ, उनकर तब देखतू ना, बचपने से हमें कोसत हिन। कोसत रहत हिन, कतौ तू जाबू अबू, तोहार पढ़ाई लिखाई होत रहा, 10 में रहू, तब से कहत हन, "बियाह दे, बियाह दे," जौने तू पढ़ लिख ना पावा। हाँ। अब तू 12 पास होइ गए हो, बियाह के तोहे देखत है, कई देत ही, बियाहवा होइ जाए, आपन पढ़ू लिखू। इही का करबई? बिटिये बियाह गवन तहार न कई देबई ने, ये सबे बेइज्जत कई नहीं तो हई। हाँ। मार लक्षणा लगाई नहीं। देखत हऊ रात की वही दिन में अपने सहेली खिए से आऊ, जौने दिने बड्डवा रहा। हाँ। ओकर भाई छोड़ई आई रहत, कहे भतार आइबे छोड़ई, भतार आइबे। अब केकर केकर मुँह पकड़ब? हाँ मम्मी। तोहूँ बुरा जिन मानू बिटिये, माया दया त हमरउ बाटइ कि एके बिटिये बुढ़ऊ चली जाए, लेकिन का करबे, बियाह गौन करहिन पड़े। हाँ मम्मी, तू तो ऐसो नाहीं करवइया रहू अबे, लेकिन एहर ओहर का सुन सुन के तोहरो दिमाग तब का करब, केतना सुनब, देखत हऊ जुग जमाना कैसे बाटइ ने। तब ऊँच नीच होइ जाए बिहान के, तब गन्हाइ जाबू, कतौ बियाहो गवन ना होए। इही के नाते हम कहते कहि देई, तैयार रहू? हाँ, तैयार होइ गए, कब अइहीं? अरे, अउतई होई, ऐसे नाहीं बोले के उतलान ना, का देखुआरी करावे बिने। नाही मम्मी, ऐसे कहा था, सब एनही तैयार होई बैठी जा तू भीतर, अउतई होई, हम दुआरो बटोर लेई, तू जा मीठा पानी तैयारी कर ले। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा। का करब बिटिया के बियाह न करबई त? ए अपन बुढ़वई त हमहू बुढ़वाउब का? ऐसे जरत रहई। देखी ही न दुआरे एतना डीजे बाजा, 8-8, 10-10 गाड़ी आए, त कहीं क्या? ए सबे सोचत हइन हम गरीब अही, हमरे बिटिया के बियाह निक न होए। आजा बाजा दू दू डीजे लइके अइहीं दमाद हमार। बस देखत रहइ, भाई हमार कहतइ रहा, बहिनिये बड़वार पार्टी अही रची, अच्छे से मैनेज कइले हे, अउर दहेज ओहेज सबे लइहीं ने, त कइ लेबइ आपन जर बुताई से। अरे राम रे राम, छिनारी के हमरे हियाँ त कुर्सी नाई ने। चल बिट्टी के कहि देत ही ने। ए बिट्टी! का मम्मी? अइ तनी सुन। अब का भवा? आई जो ना, बड़की मम्मी के हियाँ से ना दू तीन ठे कुर्सी मांग लियाउ। ठीक बा। मांग ले, देही त देही, न देही त देखा जाए। एक दइया कहे में का जाता, जानत है, अब बहरी मनई अइहीं, अउ आई जइहीं त का उनकरे सबके सामने कुर्सी मांगब का? हाँ। पहिले से मांग ओंग के रख ले, अउ दू ठे गिलास कटोरी परोसे से मांग लिया नगद नगद, आपन जानत है फूटी फटी बा। हाँ। जो। ठीक। हाँ। चला जना साफ होइगे दुआर मुहार। अरे बाप रे बाप, देखुआरी फाने हइन, सब खइ गए। वो जेठानी तब से पूछबइ नाहीं किहिन एक्कौ आखर, न जेठौते के फोन कइ पूछिन, राय सलाह लेबइ नाहीं किहिन, लागत अकेलइ कइ लेइहीं। पता नाहीं काउ लइके फूली हैं, अकेले कैले ही। इनकर देखुआरी फाने हैं, जना हम होई देबई। सोचत हैं हमार अंगाना दुआर ओसार बैपर के हम कई लेबई, बैठाउब हमरे अंगना में ही बैठे ना, मारब इनकर गणगी फट जाए, बिना हमरे ना चले कतऊ। एका सोचत हइन अकेले कई लेबई। अबे 15-16 साल के बिटिया, तब से बिया फान के बैठत हइन। कन्नी कई लाख धरे हइन, बउरान हइन एतना। इनकर बियाह होई देबई का हम? अइहीं न खोद देबई, तब पता चले। हम त कही हमरे गोड़े गिरहीं आइके। गोड़े गिरे के, के कहे पुछबउ न केहेस, बतउबउ न केहेस कि हाँ, इहे लड़के देखे है हुआँ। बड़की मम्मी, दू ठो कुर्सी दे दे। का होए कुर्सी? उ हमें देखे आवत है ना मम्मी, उहे कहे जा मांगे आवा। आई गई कुर्सी मांगे, बिना मांगे ना चला बड़की अम्मी से। जब देखत रहिन तो बताए रहिन का बड़की अम्मी के? जा कह दे खरीद लें कुर्सी, हमरे नाई बा। आ रखी तो बा बड़की अम्मी, दे तो संझो लिया के पहुँचाई देबे। हाँ तो रखी बा तो तोहे बिना रखी बा का? चार ठे हमरे रखी बा तो रखा रहा दे ना। तोहर माई जा खरीद लें, कह दे जैसे फाने है वैसे खरीद लें, कह लें। ठीक बा, जाती कह देबे, नाय दिहिन। हाँ, जा कह दे। और केथौ बिना तो नाय तोहर माई राय सल्ला लिहिन, एक बिना दौड़ी आऊ। बड़ा बड़ा टोप धरे है, बर्तन धरे है, एक्कौ मंगही न तो एक्कौ न देबे। देखी कैसे करत हिन। आइन बड़ी। अबे तो कुर्सी ही मांगत हइन, एक लोटा टाठी नाय बा घरे में। खीर बनाई देत ही, आवत जइहीं देखुआरी बिना, न मीठा सीठा देबई, अपन कटोरी चम्मच लगाए के खीरे दे देबई, खाए लेत जइहीं। ओइसे सब कहत है, शुभ काम कौनो करे त पहिले मुँह मीठा करे चाहे, त मुँहे मीठा कइ देबई। ओइसे हमें पता, हमार बिटिया इतनी अच्छी बा कि एक दइया में पसंद होइ जाए। बस रान परोसी के ठोकई ठाकई न, खोदई ओदई न, बस। बाकी कौनो दिक्कत थोड़ो बाटई है। चुरी जाए जल्दी से। अरे का बिट्टी, लिया कुर्सी धरे? नाही मम्मी, बड़की अम्मी कुर्सी ना दिहिन। ना दिहिन? नाही, कहत हन कि जा खरीद ले, फाने हउ अकेले त। अच्छा, त मतलब उनका सबे का जलन बाटे ने बिटिया। हाँ। अब देखुआरी होत रहा, ओ सोचिन का आई, उनकरे हम सबे गोड़े गिरबई। अउ उनका बिदा हमार कौनो काम न होए। अब हमार काम कुल होत जाता, तो उनकर से फाटत छितराता। हाँ, कहत हन कि अकेले फाने हैं इन्हें तो करई आपन। ऐसे ही ये सबे जरत रहे, कुल कई लेबे, इतनी ओ सबे नगद अहिन ना, अहीं रह लेही, ऐसे तोहर बिया उनकरे आगे होई जाए, ऐसे तू चली जाबू, और मार गहना गुरिया हर चीज गांजी रहबू, ये सब देखत रहे, जरत रहे। मम्मी, कुर्सिया ना दिन, अब का, कहाँ जाई लिया? जाए दे बिटिया, कुर्सी ना दिन, खटिया बैठाई देबे ने। हाँ, अपन पलंगिया बाटे, उहे दसाई देबे। तब का, पलंगिया बिछाई देबे, उहे बैठत जइही, का ओ सबे उतर जइही, कुर्सी ना रहत ना बैठी ही क्या? हाँ। मानत ही ओ सबे बड़वार हन, लेकिन बड़वारे ले इज्जत करत हन, ऐसे नाई। बल्कि गरीबे 4 रुपये पाए के ना गाड़ी से माटी खोदे लागत हन। हाँ, जा तू बड़की मम्मी के हियाँ से बगले से ओथा मांग लिया आवा चाची ओची से, कटोरी, चम्मच, ई कुल अपन कटोरी फुटी कहत रहे तोहई। हाँ, चला ठीक बाटे। ओ सबे दई देही, अच्छी अहिन, सबे घरे के मनई ने जरत रहत हन, घरे के मनई से भल बहरे के मनई हन, एक दाई जवन कहा मान जात हन। अब देखा बिटिया, तोहार मम्मा लड़किया देख ले हन, हाँ। और लड़किया बा नीक, नेवी में बाटे, कमात है, और ओकरे बाद पानी वाले जहाजे में रहते बा, और सासई हईन, एक खे बाटे ननद और एक खे तोहार आदमी, एक बेटवा, एक ही बिटिया। हाँ। जाबू त मजे में रहबू। नंदे के बियाह गवन होइन गे बाबा, अब तू आपन जाऊ रहू अकेले, सासू के बनाऊ खियाऊ। ठीक बा, जाई चाची से कटोरिया मांगे आई। जा मांगे आवा। हमार बिटिया इतनी गुनी बाटे, जहाँ जाए बितियाए ले जाए आराम से, अच्छे से अच्छे घरे में। भले हमरे घरे कुछ ना, लेकिन कुल चीज हमरे बिटिया का आवत है। ननियवरे में जाए के कुल चीज बैपरे बना। आज तक हमें एसी चालू करे नाई आवत, हमार बिटिया त कुल कइ लेत है, कम जादू है ई हाउ। बढ़िया से खिरिये बलकत आटे, देखत रही नहीं तब बहि जाए। दूधवा डाल दे है, चला होइ जाए। खूब काजू बादाम नाए है, समधी नहीं उनका खियउबै। ए बिटिया, बिटियवा। का माई, काहे चिल्लात है? सोवत रहू का? हाँ माई, आँख लग गई रही। अच्छा, भले सोवत रहू, सोई लिहू, चला आवा, चली देखुआरी में, भैया के देखुआरिया कइले तोहरे। हाँ माई, तै संझा का बताए रहे, हमरे ते ध्याने सुतई गवा। चल अपने पतोहू के देख आव। हाँ, तू तो सोही सोई लाग रहत तोहई। अरे माई, नींद लग जात। धर दहेज लेबे कि नाई? नाही बिटिया, दहेज ओहेज हमरे तो ऐसे ही कुल गांजा बाटे। तब का माई, हमरे सबके केथा कमी बा है? के लेबे करे, कुल होए ते लेने। हाँ। हाँ। हमरे वैसे ही मार कुली अचक पचक भरा बाटे, एसी फेसी कुल लाग बाटे। तब का ना? हाँ, का करब लेके? हाँ, हमारे देहे रहो घर भर गया रहा है। तब का? एक तो बिटिया ना बहुत गरीब हउवई। हाँ। हाँ। मांगब उचित नाई हो न माई। नाई हउवई। तब का न, समझे चाहे अरीब गरीब। अरे राम रे, गरीबउ अमीरउ कुल देख जात है। तब का न माई, तब दहेज वहेज न लेबे ना? नाही, दहेज फहेज कुछ न लेबे बिटिया, तोहरे भाई के बियाह होइ जाए, आवई, अपन रोटपोई एक्खे होइ जाए। हाँ, तोहार भाई खुशी होइ जाए, जैसे तू गई है वही खुशी भा होई दमाद हमार। हाँ। वैसे ही बेटउआ हमार खुशी होए। हाँ। हमें मेहरारू मिल गई। हाँ? तब का न माई, अच्छा रहे, आ जाए एक्खे भौजाई हमार, तोका बनाए खियाए, कब तक हम यहाँ आए रहब? तू चली जात हो बिटिया न, तो बहुत अकेले टोई थे एहर ओहर, एक तो आँखियों बनवाए लिहे है, तो के बनाए खियाए बिटिया? तब का ना, लड़की उड़की देख लेबू, न लेबू पैसा कौड़ी, उन्हों सबके खुशी रहे ने। और का? तब का ना। अपन आए, बनाए खियाए, गोड़ सोड़ हमार मीजे, पानी दे। हाँ। हाँ, अपन। तब लेट जिन करे, जल्दी से गाड़ी बुलावा, चली। हाँ, गड़िया बुलाए है, आवत होई गड़िया। अच्छा, ठीक बा, है। हाँ, चला। चला। आवा। चला बिटिया, देख ताक के अपन कइ ले, अपने बेटवा के बियाह होइ जाए, अपन आइ जाए रोटपोई एक्खे। ए बिटिया, आई आवा, कथरिया बिछवाई लेता। पकड़ा बिटिया, बिछावा त। अउतई होइहीं ओनहु सभे, बिछाई उछाई ला, नहीं त कहीं कि आई गए तब ये सभे बिछावत हइन ना। खूब बढ़िया से हरिया से खींचा। हाँ। कहो, के कहेस तोहई हमरे ओसरवा में पलंग बिछावा? का भा दीदी? हमरे ओसारे में ना बिछावे के बा, जा हुईं अपने मड़ई कुरिया में बिछावा, नहीं पतरे में बिछावा। तो जना भाई कुछ बाटा बाटई? बाटा नाई बा, तेसे का, तू बनवाए रहू का? बनवावत के कई रुपये दे रहू? जवन आऊ है चिकनावई। तो बनवावत के हमार आदमी ना रुपये देहेस, तोहार आदमी शहर में कमात रहा, हमार आदमी ही खेती करत रहा अम्मा के संगे। हाँ, तो जा वहीं अम्मा से मांग ले, जहाँ अम्मा तोहार कहाँ वहीं बिछाई दे। ई कौनो बात भवा दीदी? हाँ, हमरे यहाँ से खटिया हटावा, हम ना जाने, कानून जिन करा हमसे। ना तो रिश्तेदार अब आवत हन, है तो दीदी ऐसे कहबू? हाँ, ऐसे ही कहबई। कैसन दीदी? रोज तो दीदी नाई कहत रहू, रोली के मम्मी कहत रहू, आज जाता हूँ दीदी उन्हें कहत रहू, तो जा उन्हीं को सर में बिछाई दे। पकड़ बिट्टी, ले चल खटिया। तब तो रहने परोसे जात रहू। जो हर्ष अब दीदी भाई हैं, कम लागे पे। और ये क्या लेके चलू, हमार कथरिया? जा मांग लिया रहने परोसे की। ई कथरी हम सिए रहे, तू सिए रहू, तोहर माई भेजे रहिन। आऊ बड़ी बिछावे वाली भई है। जाए दे मम्मी, जाए दे, अपने जौन कथरिया बाटे उहे बिछाई ले। देखत नाई हऊ, तोहर देखुआरी होत आटे त कितना जलन होत इनका, देखा। इहे या बड़की मम्मी, बड़की मम्मी कह के दौड़त रहू, कुकुर भई रहू। बड़की मम्मी रच के बोलाए ले, चली जात रहू, उनकर काम करवावत रहू। अपना तो घुसके घुसके डोलत हिन। एक दइये बोलाई ही दौड़ी जाबू चाटे के मारा। तोहई सबे कुकुर रहू न। गड़ धोवाई त इतना दिन करू, बियाह गवन परा ठेंगा देखाई दीहिन। अब बड़ रहीन मम्मी, कहत रहीन तो कह देत रहे। कह देत रहे। अरे कम से कम एक खे ओहम करे चाहत रहा ना कि एक गिलास पानी दौड़ दौड़ देत रही, वो बिटिया ही है, लेकिन देखा कथरी तक नाई बर्दाश्त भवा। जाए दे, चला अपने फटी पुरान बिछाए दो। लइके आवा, वहीं धरी बा अपनई बिछाई, लइ चली बहरे खटिया। ऐसे जरत रही है, ऐसे जरते जरत रही, ऐसे हम बियाह कइ लेब, देखत रही इनकरे जरे से का होत है। लइके आवा बिटिया, बिछाई देई त। एक खेन का कथरी नाई बर्दाश्त भवा है। आ तोहरा आँख अबई न खुले ना त बेकार ही बाटई। एक आखर बोलइहीं दौड़ी जाबू गाँड़ धोवे बिदा। सब्जी चीर देबू, उनकर बर्तन माज देबू, भात नाई देबू, काढ़ काढ़ के खियौबू, कौनो आइटम बनाई देबू, ला बड़की मम्मी, बैठ बैठ के दई देबू, चापत अहिन। अब ना देबै ना, अब कहो ना पइहीं। फटल का बिट्टी अंदर कई दे, पलट दे। हाँ। अब देख फाट बा, देखी सब का कहीं, पलट दे। हाँ, अंदर कोरी होइ जाए, का दिखाए का फटा बा, है कि नाई? तोहर सबे कह दई, हर के शरम नाई आवत, ई केकर कथरिया है? ई केकर रहा? तोहरे बाबू के? ई त हमरे कथरिया है ने दीदी। हमरा यहाँ है। ई हम सिए रहे बूढ़ा से, जा तू कान पूछे। त तू सिए रहू, साड़ी कपड़ा कुल में हमरे लाग बा। हाँ, त सिए मेहनत ना लाग रहा, मजूरी दे रहू का? जब से आई है, तब से हमहिन कुल कथरी सी सी धरे है, और दबाई दबाई बुढ़िया धरे बा, तोहई भी न चोराई के। जैसे बुढ़िया सिए रहे, तू सिए रहू। सुई में डोरा नावे नाई आवत, तब तो बम्बई करत रहू, छाई छोप देत आऊ मलकिया पुजावे। बहुत नगद नाई करत हऊ दीदी। तू कहा बड़ा नाई ने राजो के मूसर घटा रहा। हाँ, घटे तो घटे, हमरे ना घटे। तोहरे जरूरत है कि थोक ना पड़े का? नाही, हमें जरूरत पड़े तो हमें तोहिन हऊ का? हाँ, तो ठीक बा, आजुक बाद हमरे बिटिया बेटा के बुलाओ जिन गड़ धोवाई करे बिना। तब तक कहबू जो आम बीन लिया, कोपर चाप लेई, बैठे बैठे जाबुन चाप लेई, कुल मंगाए मंगाए हमरे लड़कियन से खाए खाए हेतना कुसली बहाए हऊ। अरे तोर बिटिया बेटवा जितना करते ना उतना ज्यादा खात रहन। तो तोहे जलन बा का, देखुआरी होता हमरे बिटिया का त? जलन ना रहे। हाँ, जलन ही रहे ना। अबे तब पूछे तू नाई रहे, सलाह नाई ले हमरे बेटवन से। बाद में हमरे बेटवा बिटिया बिना पूरा ही न होए, तब तो देखइहीं राहुल रोहित। काहे? एक दिन कहे रस के गाड़ी से ले चला, छोड़ दे, थरा की देहू कि तेल भरावा थुका, तोहार है क्या? तब ऐसे हम कहबे नाई के है। अब जब से तोहार जरूरत ही नाई पड़ा, तो तोहे पूछता ही नाई है, तो तोहरे गाड़ी मिर्ची लागता। हाँ, तो जिन पूछत का करे, हमार समनवा पूछत हो। तू सोचत हू कि हमेशा हम तोहरे गोड़े गिरी, तो इतना गोड़े ना गिर पउबे ने। जिन पूछत तोरे हियाँ पूछबे, तब थुकबो न करब। हाँ, हमरे नून रोटी बा, नून ही रोटी खियाओ। हम खाए बिना ऐसे देखो बियाह करबे, खूब निक के, इहीं आजा बाजा आए, तोहार ऐसे गांड जरे, तोहरे कपरवा दू डीजे बजवाओ, देखू। दू डीजे बजवाओ, चाहे चार डीजे बजवाओ, बिना हमरे कतौ उज्जर ना होए। चला ठीक, पहले बोले सीख ले। हाँ। जहाँ हाथ ना लगाब, वहाँ करिए ना होए। खटियो में का बाध लाग होई, त लिया कैंची काट के निकाल ला। हाँ। खटियवा में तो लागा ही बा, बधवा हमरा है, तो पटिये तोहार हवे। अरे राम रे, कुलिम तोहरे या। अब कह दे के बधो हिम बा, अगर होए तो बतावा, कैंची लिए काट ला। नाही, तू खटिया उठावा, हमरे ओसारा में से लेके भागा, चाहे जहाँ डाला, जा उठावा, अबे का खड़ी हो? बिट्टी, पकड़, ओहर साउ पकड़ खटिया। बिना हमरे में फैलाए पतारे ना चला। दौड़ी यहीं कुर्सी मांगे, टेबल मांगे, ई मांगे, अरे फान लू केकरे भरोसे तब? जब मांगा रहने भरोसे भीख मांगा चारों ओरी। आइन बड़ी। रखा बिटिया, धरा ही, बैठ। आ मम्मी, बैठ तब तक। बिटिया हो। हाँ। फोन करे रहे, वो सबे ज्यादा मनई नहीं ही, उहे तहा ननदिया आए और बूढ़ा आई ही, जानू। समधिन त कहत रहिन, हमरे इतना मनई हन, लियाई अउबे तोहार दुआर भर जाए। अब जानत हू बिटिया, देवरान जेठान एस किता के दुआर बटोरत ही त भगाई देत हिन वैसे। इतना निक बटोरे बटारे, खटिया बिछाए देहे त कहत हिन यहीं से निकल। हाँ, देख के जरत रहत हिन। सही कहा बा ना, देवरान जेठान केहू खोती ना, अब देखी ले। अब हाँ, भम्भड़ बोलाई लेई, अब औकात है ये ना ने, यहाँ पानी पियावे के ना कुछ बाटे, का जरूरी बा दुनिया भर के फान लेई? हाँ। जितना चादर रहे उतना ही गोड़ फैलावे, कि नाई? हम एक नाते कहे, "नाही बहिन, अपन कमाई से आऊ," तो उहे अपने आई ही, और उहे उनकर बिटिया आए, दुइये जने आई ही, और बिटिया जैसे तोहे जवन पूछी ही ना, हाँ। सही सही कुल चीज बताऊ, झूठ जिन बताऊ। ठीक बा। हाँ, हम चाहित है कि अगर एक झूठ बोलबू, तो तोहे 10 झूठ बोले के पड़े। ऐसी बढ़िया तू कुल सही सही बताई दिहू। अब पूछही कई तक पढ़े हऊ, अपन जवन पढ़े हऊ, जवन लिखे हऊ, कवन विषय लेहे हऊ, अपन बताई दिहू। ननदिये बड़ी चंट बाटई। ननदिये बड़ी चंट बाटई। हाँ, पूछे आछे खूबे खोदवा निपोरवा करे, अपन बताई लिहू ना, पढ़े लिखे हन। और जानत हू दमादऊ हमार नेवी में हन, वहू पढ़ा लिखा हन। पहले शादी फिक्स होए तब दमादऊ बात किहा जाए। हाँ। ओ तो बड़ा सीधा हन भैया, बतावत रहन तहार मम्मा। हाँ, मस्त से जवाब ववाब दे दू। के कहे से इतना चूड़ी उड़ी मार पहिन ले? तोहार रखा रहा, वह पहिन लिहा। अच्छा, चला पहिन लू, ठीक बा। अब रास्ता एक काम करा, तू जा भीतर। ठीक बा। जब उ सबे आइ जाई, हम बोल बतियाइ लेबै, तब पानी ओनी लेके आऊ। ऐसी ऐसी चली, जब मान लो हर आइन जाए, पहले देख लेही त का बात ही रह जाए। हाँ। जा, हम बैठ के अपन जोहत ही। आजा वे माही तेरा रस्ता उड़ीक दिया। अरे बहिन, आवा, आवा। हाँ बहिन, आई गए। आई गए, पालागी बहिन। हाँ, खुश रहा, खुश रहा। गोड़वा धइले बिटिया के माई है। सबका। और बिट्टी? ठीक है बा, पालागी मम्मी। खुश रह बिटिया। और बियाह गवन कहाँ भा बिटिया तोहार? अरे कुन्नी। अच्छा, कुन्नी है बगलिए समाधगंज का गवा। तब का नैया सना गीचे परत लेके चली गई रहे अपने नैहरे, नैहरे से आए हैं। चला बिटिया, बियाह गवन होइ जाए, आपन आवा जावा किहू। हाँ, तब का न मम्मी यहाँ से न गीचे रहे। तब का, जब ले नैहरे जाबू, इहो नैहरे समझ के चली आऊ। हाँ मम्मी, काहे ना आई? हाँ, और बहिन हाल चाल? हाँ, ठीक बा। अरे, आँख खोलाऊ का बहिन? हाँ, आँख खोलाए है। अच्छा, बा आराम? हाँ, आराम बाटे। चला, बढ़िया बाटे है, आराम बाटे। तब। बढ़िया केहू खोलाई लेहू है। हाँ। अब आगे चल के देखत हू है। तब। हाँ, नुकसान ही कई दे। तब नुकसान कई दे। बैठे, पानी वानी मंगाई। हाँ, मंगावा बिट्टी। आवे में कोनो बिट्टी तकलीफ त नाई भे? नाही मम्मी, गाड़ी से आए ना, चार चक्का से। अच्छा, उ तोहरा ही है का? हाँ, उ करिया ही हमरे ही है। अच्छा, सही बात है। तब का न रहे, त अइहीं तोहार बिटिया घूमिहीं टहरिहीं, चाहे जहाँ जाए आवे। अरे काहे ना, उ त हमरे बिटिया के नसीब रहे, तोहरे घरे बियाह होइ जाए त। हाँ मम्मी। हाँ। ए बिट्टी, आई पानी दाना लियावा। पानी उनी पी लेत जा, बिट्टी के बोलाइ देत ही, देख ताक लेत जा। हाँ। हाँ। आवा बिटिया बैठे। द। ला बहिन पानी पिया। ला दीदी पानी। पा लागी दीदी। खुश रहे। पा लागी अम्मा। चला दुलहिन, भले लेहे हऊ ओथा समधिन। गुड़ ही सही रहे। गुड़ बहुत बढ़िया लागत है। हाँ, आजकल के गुड़ जवन हौ देसी हउवै। अब तू सबे शहर का हऊ, ई कुल कहाँ आँखी देखे पावत होबू? देखे पावत जाई। हाँ। अपन भले गुड़ लियाऊ खियाई। बिट्टी, अउर ल थोर का। ए बिट्टी। नाही मम्मी, खाए है। बिट्टी, हमार प्यार है, ले ले। दे। खाई ले। इतना नाई खाए, इतना शुगर बा है। अरे अब हाँ। ज्यादा नाई, थोड़ थाड़ नाई खाए थी कुल ज्यादा। अच्छा, सही बा, बड़े लोग परहेज करत हन, मान ल होइन जाए तब। और दामाद जी हमरे ठीक हन? हाँ। अच्छा। ठीक बा, परदेस गा हन। हाँ, बताए रहन भैया हमार, वो तो पानी वाले जहाजे में रहत हन ना। हाँ। 6-6 महीने पर आवत जात हाँ, होई। 6 महीना पर आवत हन। अब बतियाई बोल ला, तोहार पतोहू बैठी बा, पी ले पहिले पनिया। और पनिया मंगाई दी बिट्टी, दा बिट्टी पकड़ ला। पियासी रहू का बहिन? अच्छा। कहा बिटिया के? हम कहा जा लेता है बिटिया, कहा माई चुप रहू, अब पहुँच जात है, पहुँच जात है। अब हम वहीं पानी दाना पी। हाँ, और का ना, हाँ। अब बाजार के 20 रुपये खरीदबू, झूठे ठंडा रहे, 10 दरे के पानी बदलबू, बहिन सर्दिया जाबू। सर्दी आई जाए, तब अब आँख बनवाए हो, फूल फूल जाए। तब वही के मारा। पी ले बहिन, पनिया पी ले, पूछताछ ले, बोल बतियाई ले। अब बतावा, पसंद आए त आपन झट से बियाह गवन कई देबै। हाँ, जानत हऊ बहिन, आजकल के जुग जमाना निक नाई ने। तब। एक्कई बिटिया बा हमरे, रान परोसी, देवरान जेठान, सब केतना आँख बा, केतना छिनरपन लगाई देई, का चोरी छिनारा लगाई देई। हाँ, कुल सब कई ना आवत, हम कहे टाइम पे बियाह कई देब उचित बा। अरे भले करत हऊ कि हमारा उहे एक्के बिटियवा बा, आ उहे बेटउवा बा। अच्छा, हाँ, जानत रहे। हाँ। बोल बतियाई ले। हाँ। कितना तक पढ़े लिखे हैं? 12 तक पढ़े हैं। अच्छा, पास हन कि फेल? पास है। पास हईन है बेटी, काहे फेल रही हैं? अच्छा, हाँ, उहे पूछत रहे, कितना जनी है ना कि हमरे गउँवा के हौ, दुई बार पढ़ चुकी, 10वीं में फेल होइ जाए। अच्छा। हाँ, उहे पूछत रहे हैं। आरतिया? हाँ, उहे। अच्छा। बतावत रहन हमार भैया। हाँ, अरे हर हर आपन देखत ताकत रहत है नो। अरे उनकरे घरे में त हमार ननद की ही हईन। अच्छा। हाँ। हाँ। तबे त हम जानित उनकरे बारे में, नहीं त हम कैसे जानती? तब का ने सही बा है, जाने पहचाने रहे ने त अच्छा रहत। देखा बिट्टी, तोसे झूठ ना बोलब, हमार बिट्टी 12 में एक दइये कम नंबर I गए रहा, हाँ। त एक ही नंबर से फेल होइ गई रही, फिर एक दइये 3 नंबर से फेल भई रही। हम कहे मेहनत जारी रखा, ओकरे बाद बहिन फिर नाम लिखाए, हाँ। ओकरे बाद फर्स्ट डिवीजन पास भई। तब का न, उ कुल त होत जात रहत है। हाँ। तब का? कन्नी केतना 8 से नंबर पाए रही। हाँ। हाँ। तब अच्छा बा है। हाँ। खाना वाना बनवी आवत है? बताओ बिट्टी। हाँ, खाना वाना जौन कहबू उ बनाए लेत है। अच्छा, तब अच्छा बा। अब का चाहबे करे वह घरे में, खाना पीना, ये झाड़ू पोछा। हाँ, और का? तब का, कौनो नौकरी थोड़ी न करे के बा है। सही बात है बिट्टी। अब तोहउ कई दिन रहबू आखिर नैहरे में? हाँ, तब कन आए वो है 10-15, एक महीना, और उससे ज्यादा कितना रहे मनई नैहरे अच्छा में? बहिन, अखिए खोला रही तबे तू आए रहू का? हाँ, वही दिक्कत होत है ना। सही करू आइ गयू बिटिया की, हाँ। आपन बनाई खियाई के माथ धोई के धई देत होबू, बहिन के कुछ करे के न पड़त होए। तब का ना, तब उहे कहे कि अब आई है, यही लागे चली देखि आए। अरे भले केहू देख ताकि आऊ। काल सजवे के त भैया फोन लगान कहाँ जइहीं। हम कहे चला बढ़िया बाटइ है। अब बहिन तोसी का बताई, बतावे ले बात नाई ने। पूछताछ ले तोहउ अपने पतोहू से कुछ। हाँ माई, पूछ ले। हाँ, तब गोइठा उठा बनवे आवत है दुलहिन? हाँ, ई कुल कुल बनैले। पूड़ी, दाल पूड़ी? हाँ, आवत अम्मा। कचौड़ी? कुल बनाई ले। दाली के कचौड़ी भर भर बनाई लेत हू। हाँ। आलू का अलुआ के बनत है। हाँ, जानी थे। अरे बहिन, हाँ। आलू के कचौड़ी, गोभी भर के कचौड़ी, मटर भर के कचौड़ी, अच्छा। ओकरे बाद मूंग दाल के कचौड़ी, खस्ता कचौड़ी, अच्छा। कवन कचौड़ी बताई तो हमार बिटिया कुल बनाई लेत है। तो वही कुल यहाँ तक कि बम्बई में जवन राज कचौड़ी खाई जात, दही चटनी भर के, हाँ, हाँ। सेउआ डाल के उहउ बनाई लेत है। अच्छा। और पानी पूरी, चाउमीन, मंचूरियन, ओसा डोसा, और पनीर चिल्ली, पोटैटो चिल्ली कुल बनाई लेत है। चला, इहे त हम चाहत रहे। हाँ। हमें इहे कुल निक लागत है समधी। समझ ले, रेस्टोरेंट खोल देबू त हमार बिटिया चलाई ली। हाँ, चला, अरे ठीक नाई, बात है। ई कुल नाई खोलिब ने हम सबे। का होए कुल पैसा कौड़ी घरे में अरे बिटिया, कहत ही का खोलबै करबू? अरे अब दामाद खुदे इतना कमाता है ना। तब का ने? तब बहिन लड़की पसंद बा? हाँ, पसंद बाटे। चला बिट्टी, ला है तब जा। चला बिटिया, हला। रह जा भाई। दे दे कुल। अरे बहिन, ई कुली का जरूरत रही? का भा, देख लिया, पसंद होइ गई हईन, तब देब लेब ना कुछ। चलो ठीक बा, हाँ। जौन तहार से खुशी बा। अरे खुशी तो बटबै की है। अरे सोने क कंगन अबहीं से। अरे काहे ना आई हले, तोहरे बूढ़ा के ओरी से। देखा, निक बा ने? हाँ, अच्छा तो लागत है। बिटिया खुश नाई है का? खुश तो है ही मम्मी। कंगनवा पहिन ला। पहिन ला, पहिन ला कंगन उंगन। और हमरे तरफ से कंगन, वो हार तोहरे बूढ़ा के तरफ से। बहुत सामान बा। का जरूरी? अरे ले, अब ये कुल मनई देत है का और काऊ देत है? इतना, अरे। बहुत बा है ई कुल जानू मम्मी। अरे तो कुल अबहीं दे देबू, त बियहवा में का देबू? अरे बियहवा के बात करत हऊ है, बहुत बा। ले, सही बा ना? कुल नहीं बिदाई बा है। हला ला, अब काऊ पहिनाई, कुल रख देता ही, आँख होत है ना सबके। हाँ, और का ना बिटिया। तब का ना? सड़िया उड़िया दे दे। देख ला, उही पर का हवई सेटई। या। अरे, इतना जिन पहिनावा, देवरान जेठान हइन, जानता हूँ बहिन, आँख होइ जाए, चोरी होइ जाए। तब का खोद दे। निकाल देते। एक काम करा, निकाल दे बिटिया, दे दे बहिन, लेहे जाए, बियाहे में कुल लइके अइहीं। अरे, ई कैसन बात करत हऊ मम्मी? कैसन बियाहे में अब देखा बिटिया, हमें गहना गुरिया के नाई लालच बाटे, जानू। अब वहाँ चोरी होइ जाए त हम का करबै, कहाँ से देबै? हो जाए। हला ले, आपन रखा, चोरी होइ जाए त होए, चला। अरे मोरे ई रहा साड़ी। दे दे, दे दे। ले। सामान बहुत बा है घरे में। अरे राम रे, इहे कुल आई बा। तब का ने? इही में रख दे झोलवई में ना। झोलवई दे दे। हाँ, रख दे। कुल देखाई दे। गहना गुरिया इही में डाल दे बिटिया। हाँ, तब का ने? जतन से रख दू मम्मी। जात ही रख के अउबई ताला में ना। ठीक बा। बिटिया चला, तू चला। चल। रख के आई। नीक बा हिन माई। हाँ, बहुत अच्छी। तब का, बिटियवो का बात व्यवहार अच्छा बा है। जैसे तोहर भैया बाटे ना, हाँ। वैसे ही बाटे लड़किया। हाँ, और उनके माई के बात व्यवहार बहुत अच्छा बा है। अच्छा बाटे। तब का, बिटिया बिटिया करे हैं, इन्हें इतना प्यार करत हैं। प्यार करत हैं। तब का? हमें देखत हऊ समधी समधिन किहे बाटी। ई का? का करे यह गऊ, कहाँ से आऊ है? अरे आई है देखै बदे। ये का? अरे लड़की देखै आई है। अच्छा। हाँ। तू के हौ? हम वही लड़की के बड़की मम्मी है। अच्छा। अच्छा। अरे मम्मी, पा लागी। कतौ गई रहू का? हाँ बहन, वही खेतवा में गई रहे। अच्छा। का करबू, हमसे उनसे बोल चल ना आए बे। अच्छा। कैसन? अरे का बताई, तोहार देवरानी है वो? हाँ, इनकर कहानी बहुत बड़ी बा। हाँ। हईन छोट, लेकिन हमसे बड़ जना थिन, हमरे मूड़े पे मूतत थिन। हाँ। जानू, और उनकर बिटियवा देखू, पसंद बा? हाँ, तब का, बड़ी निक बा है उनकर बिटिया। हाँ, बड़ा निक बा, बड़ा निक ओकर सहुरवा बा। हाँ, हाँ, कहत रही कुल हमरे बनवे चनवे आवत है। हाँ, 12वीं पढ़े बा, 2 साल फेल रही। हाँ, उ त जानित है। जाना तू? हाँ। और 5 दिन टेशन पे भाग रही, तुम्हें मालूम बा? अरे। 5 दिन इलाहाबाद टेशन से पकड़ पकड़ ले आवत गन, तब जाइके घर में बंद करत गन। तब सोचत हन झटपट झटपट तोपी ढाकी रह दे, बियाह कइके खदेर दे। इहो जानत हूँ। ई का सुनत है माई? अब का करी बिटिया, हम जानत रहे। बताओ, बौनाई के दिन सभी झूठ बोल के शादी करत हइन का? हमार भाई परा नाई बा है, हमरे भाई बदे बहुत लड़की मिली ही। एक लड़किया रहा, का जानी कौन बाइक पे बैठा के लेके भाग रहा। जात गन, हेरत गन, तब हमरे देवर, हमार मनसेधू, बेटवा, तब पचए दिन अम्मा टेशन पे मिली रही। बताओ। आवत हई। हाँ। कैसन भाग गई जब वो आवत हइन त? अब पता ना कैसन भाग गई। अरे बिट्टी, धई देखो बढ़िया से लॉकर में रख ए दे। बहिन। हाँ। तोहार जेठानी आई रहिन है। अच्छा, वो का करइ आई रहिन है? ई आई रहिन, बैठी रहिन, हे भाई, बताए और सुने फायदा नाई, हम सबे जात ही, जानू कि नाई? अरे बिट्टी, ई क्या कहत हऊ? कैसन जात हऊ? रुका भाई, तोहे सब बिना खीर बनाए है, खियाई देई और बर बिदाई दे देई, तब जा। खीर आपन सबका रखे रहो, खा जाई ही। कहत का हइन है? कहत का हइन मतलब? कहत हइन कि इनकर बिटिया 5 दिन टेशन पे भागी रही है, एक लवंडा के संगे। अब इहे हम सबे सुनब, हमार भाई नहीं लाए पारा बा का? और लड़की ना मिली हमरे भाई के? अरे बिट्टी, हमरा तो बात सुना, ऐसन नाई है। हमार बिटिया गई रही पेपर दे, 3 दिन रुकी रही, त ये सबे झूठे हल्ला कई दिन कि भाग परान बाटई। बहिन, तोहे हमरे ऊपर नाई भरोसा बाटई? भरोसा तो बहुत बा बहिन, लेकिन अभी कुल सुनत है तो कैसे कैले? हमार बेटउआ वहाँ छोड़ दे, बियाह दान कैले, तब का करब? अब केहू संगे गई होई, का का करे होई, इनका सबका मालूम बा का? अरे बिटिया, ऐसे कैसे कहत हऊ? कम से कम हमें तो तू समझ, तोहे लागत ऐसन होए हमार बिट्टी? लागत तो नाई है, जब कहत हन केहू लागत है का, जनवावत है का केहू? तू तो तोपबे करबू ना, तोहर बिटिया हवई। ऐसन जिन कहा बिट्टी, बियहवा कई ले, बहुत मशक्कत से इतना बढ़िया रिश्ता मिला बा। नाही। चल माई, लियावा हमार कुल सामान, जाई हम। का बहिन, ऐसे करबू? अब का करी? देखा बहिन, हमें सामाने के नाई मोह माया, अब उ सामान तू धई ले, लेकिन बियहवा कई ले ना। नहीं बहिन, ना करब, बेटवा हमार। बिट्टी, कौनो कमी ना है हमरे बिटिया में, हमरे बात के विश्वास करा तू। विश्वास तो हम करत रहे, पर जब वो आए के कह के चली गई है, अब का हम विश्वास करी तोहरे ऊपर? भतार गाड़ा। तोहर जेठनिया जवन है, उन्हें कुल बताई नहीं है। बिट्टी। लेके आवा हमार सामान, हम जाई। ले आओ। लेके आओ। हमार सबकर इतना गिरी हुई दिन ना आई बा है कि एक लड़की भाग परा गई तो शादी करब। का भवा मम्मी? ला बहिन, देख ला, कौनो चीज कमी त नाई ने? देख का भवा का, तोहार बड़की मम्मी जाए कह दीन कि तू भाग रहू 4-5 दिन बिदे, कहाँ भाग रहे तई? अरे, उ तो हम पेपर देवे गए रहे ना जौनपुर में। ए सबे कहाँ पतियात हईन, पेपर दे गई रहू? देखा तऊ हमरे बिटिया के मुँहे सुन ला। हाँ, सुनत त है, उ त सब बोले। बुलावा अपने जेठानी के, पुछावा ने, का करे जब तू आवे लगल भगिन है? देखा, जब तोहे सबके विश्वास नाई बे, त ना करत जाबू, त जिन करा। हाँ, ना करब। कुछ नाई करब, हमरे बिटिया के बहुत ही देखे, बहुत हमरे बिटिया के बियाह होए, जानो? हाँ, चला। हम सफाई ना दे पउबे, अबे बियाह नाई भव, कुछ हऊ नाई तू सभी। हाँ, चला, नाई है तो सभी हमार कुछ हऊ ना। हाँ। चल, माई आओ। थू। जा, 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 चली जा, जा, अब जिन आवत जाऊ। हमार बिटिया केहू बिदा परी न रहे। जाए दे मम्मी, का हमार बियाह होए न होए, का है? अरे, ऐसे कैसे न होए बिटिया तोहर बियाह? देखत रहो तोहर बियाह कैसे होत है। यही भतार गाड़ी खोदी निपोरी देहेस ना। तोर बड़की माई जौने के चटावत है जाई जाई, गड़धोवैया करत है, देख का केहेस, लाज शरम ना आई, करे बिटिया के संगे ऐसे होत है त का कहत है? कौने के संगे भाग रही रे हमार बिटियवा? तोरे दमादे के लइके भाग रही, निकरते काहे ना? एस गुलाबी गुलाबी पहिने हईन, जयमाले पे चढ़े जात हईन रड़कटऊ। इनका त ना भले भैंस जेठान हईन, झोटवे उपार के लतियावे तब नगद बाटई। कौने के लइके भाग रही रे हमार बिटिवा, ई तनी बताउ ते। भतरा गाड़ी, केका लइके भाग गई रही हमार बिटिवा 5 दिन तोहरे दमादे के? अरे केका लइके भाग रही तू ना जनतू? काउ ना जनतू, केका लइके भाग रही? अरे लेहा बा स्टेशनवा पे केकरे संगे मिली रही? केकरे संगे मिली रही? लाज नाई लगता तोहे बोले जोले में? सही बात बताए हैं, झूठे नाई बताए हैं। तू का सोचू तोपे तोपे कई लेबै? कहत रहू कई लेबै, कई लेबै, दू दू डीजे बजाउब तोरे काने पे। बजाई ले, ले ले, कई ले, ना हो बाजत हो, ले हम बजाई देई। है, ऐसे बजाई दे डीजे, दू दू ठे बाजे, ऐसे बजाई ले, डीजे बजवावे आ रहे हैं। जुड़ाई गयो? जुड़ाई तो गबई की है। हाँ। जुड़ाई गयो ना, आग लगाई के तोरवाई दो हमरे बिटिया के बियाह। तोहई का लगा कई लेबै? हाँ। चला ठीक बा, देखत रहा। ना यही दुआरे अपने बिटिया के बियाह एकदम रोशनी से करी ना, तो देखू। ऐसे अइहीं, ऐसे जइहीं। देखत रह जाऊ ना। हाँ, चल रे बिटिया। वही तोपे तोपे मंदिले में जाऊ कतौ। मंदिले में कतौ नहीं, बारात आए, धूमधाम से ही बियाह होए, और देखू यही तरस जाबू गोलगप्पा खाए बिने। जय दाई अइहीं, तय दाई ऐसे जइहीं लौट लौट। लुआठ जइहीं, देखू। हाँ। एक महीना के अंदर अपने बिटिया के बियाह ना यही अंगना में करे धूमधाम से, तो बताऊ। चल रे। जातो तो है सस आयन और गयन। राड़ नहीं तो बियाह करे आए हैं, बड़े बियाह करे वाले भई हैं।